आँखी के रोशनी हमार दुलहिन बहुत ज्यादा नाजुक होइ गा है। हाँ, नहीं कहीं ना ते डॉक्टर से देखा रहे ना, कहत रहा डॉक्टरवा कि झिनवार मछरी खाओ। त हे दुलहिन, जातू तलबवा में कि अपने मार लौतियो मछरिया झिनवर की, त बड़ा नीक होइ जात। ओ ही रे मोरे मैया, अब हम मछरी मारे जाई? हम यही लायक हन मछरी मारे लायक? दुलहिन, ए दुलहिन। का हुआ अम्मा? का कहत ही दुलहिन, जाबू ले आइबू? काहे कि गए रहन बजरिया में, झिनवार मछरी नाई गिरे रही। आ झिनवर की चाही, काहे कि आँखी के रोशनी के लिए बहुत फायदेमंद है। वका खाब ना लगातार, तो हमें चश्मा लगावे के जरूरत नाई पड़ी, डॉक्टरवा कहत रहा। तो जा दुलहिन, जा मार लौती तो बड़ा नीक रहत, चुर चुर के तुर तुर के बनाए के दई देती, हम खाए लेतन कुतुर कुतुर। अब ना दुलहिन बताओ, हम जानित है तू हमें अपने महतारी से बढ़ के मानत है, हमहू तू अपने बिटिया से बढ़ के मानित है, तू कौनो चीज मना नाई करती। अब हइन तो कौनो बेटवो घरा नाई, उन्हीं से कह देतन ले आवतीन। आ दुलहिन तू ही मार लाओ, मना ना करी। अच्छा ठीक है अम्मा, जब ऐसन बात है तो जाइत है हम मार के लइके आइत है। में दुलहिन तू बहुत अच्छी हुई, सास ससुर का सेवा करत ही ना, वैसे से फलितो पइबो, ये जाने लियो। हाँ, ठीक है दुलहिन, जाओ तू हाली से मार के लइके आओ और बढ़िया धोए धाए के रगड़ के और राखी से काट पीट के बढ़िया नीक के चुर चुर के बनाए के हमें दियो खाए के, ठीक है? आ हम जाइत है तनी देखी खेतवा में पनिया उनिया है कि नाई है, नहीं भरवाए के अपन बोए बैठाए के छुट्टी हुए, ठीक है? हम जाइत है। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, जाओ। बूढ़ा इतना बड़ा काम दे के चली गई कि कुछ हमार दिमागवे नाई काम करत है। बताओ ले हाल, यहाँ माजे धोए तो मना नाई करत, खाना पानी किनारे लागे के मना नाई करत, अब मछरी मारे किनारे भेजत ही बूढ़ा। बताओ ले हाल, हम मछरी मारे लायक हई? मोट का शरीर लइका हम जाई अब मछरी मारे? वैसे सच बताई भैया बाबू लोग, तो हमरा बहुत मन कहत है झिनवार मछरी खाए का, एकदम चुर चुर का लाल का। सही में अगर खाई लेव ना चुर चुर का लाल के बनाए के, तो मजा आ जात है। मन तो हमरा बहुत कहत है, लेकिन मछरी मारे का और धोए का, ओका काट के बनावे का मन नाई करत है। वैसे मिल जात बना बनावा खाए के, तो का पूछे के रहा। लेकिन ई कैसे हो सकत है, कुछ समझ में नाई आवत है। अब बूढ़ा के मनो तो नाई कह सकी त कि नाई बूढ़ा नाई जाब। अब जौन सास बहू का रिश्ता है ना, अब दुश्मनी में बदली जात। चंद भर में बूढ़ा हमार दुश्मन होइ जाती अगर मना कइ देतन कि नाई जा बूढ़ा। अब देखती अंगार होइ जातिन। अब हम नाई चाहित ना कि बूढ़ा अंगार हुए। ऐसे जिंदगी भर तो अंगार में बीता, अब चाहित मनहक होई के जिया जाए। का करी कि हमें मछरियो न जाए परे, मारा खाहू क मिल जाए और बूढ़ो का खवाए के मिल जाए। हे भगवान, का करी, समझ में नाई आवत है हमें। बड़की जीजी, आ ललकी दखिनाही, ये है नगनवा मारिया तोरे दूना मिले। बहुत अच्छे वक्त पे पहुंची ही जाना। हाँ, अब तो हमार काम बनी जाए। ऐसे कैसे आए परी ललका दखिनहा, इतना दिन के बाद? ये जीजी, हम कहे लाओ जीजी के हाल चाल ले लिया। इतना दिन होई गई, बोन आई करी जीजी। तो कहा जीजी, का हाल चाल है? हाँ जीजी, हाल चाल तहार नाई मिलत है शायद, का हाल चाल है तहार? अरे ललका दखिनहा, तोरे दूना जनी सखी सहेलन हो, तोरे लग से का छुपावे का है? छुपाई तो और सबसे छुपाई, तोरे लग से का छुपाई कि हमार का हाल चाल है? का भा जीजी, का बात है? का छुपावत है तू हमरे सबसे? हाँ जीजी, कौनो बात छुपावे के ना चाही, बता का बात है? ए ललका दखिनहा, हमार ना हाल ठीक है ना हमार चाल ठीक है। वो का है ना कि हमार हार्ट के बीमारी होई गा है, अब अखियों से कुछ नाई फरियात है तोरे लोग के। हम देख नाई पाई थे, धुदिल धुदिल हमरे अखियों से कुल देखात है, लौकत है। हमार आँख के नजर भी बहुत कमजोर होई गा है। ललका दखिनहा, तोरे लोग से का बताई, हम बहुत दुखियल मेहरारू होई गा है। हमार दुख तोरे लोग समझ सकत हो। एक औरत का दर्द एक औरत ही समझ सकत है और केहू नाई। हार्ट के बीमारी? हाँ, ललका दखिनहा, और डॉक्टर कहिस ही ना कि ये अबे कुल में अगर झिनवार मछरी खाबो तो जल्दी ठीक हो जाबो। ओकरे बाद में अखियों से तोरे लौके लागे। हे ललका दखिनहा, गए रहन बजरिया में, झिनवार मछरी देखे नाई पाएन। तो जातू तोहरे दोनों जनी मार लौती उमरे कत्ती झिनवार मछरी, काहे से अब हम जाब मारे, हम ना बिलगान ना फरियान, वही गड़हा में गिर के मरी जाब तो हम का करब? नहीं ना हमारी जीजी, तू हमरे से कुछ नहीं हुआ दिया जाई। हाँ जीजी, तू तो हमार जान परान है, तू कुछ आ जाए तो हमरे सब कैसे जिया जाए? इसे कहन चली हाल चाल ले ले। जा हमार जीजी, तहार हाल तो बहुत बेहाल है। चलो अच्छा बा कि मैं तोहर हाल चाल लिए चली आन, तोहरे बारे में जान गए कि तू इतना बेराम है। हाँ ललका दखिनहा, अब तोहरे ही सब हमें ठीक कर सकत हो, तोहरे लोग के ठे सहारा है। डॉक्टर कहिस ही 15-20 रोज, एक महीना लगातार झिनवार मछरी खाओ। अब किया हमें लाला झिनवार मछरी दी, केतना सत्यार है जौन हमें देखी। ए भगवान, हम का करी, कुछ समझ में नाई आवत है हमरे, कुछ नहीं कि हमार दुख सुख का सहारा बनी ललका दखिनहा किया। हमरे, हमरे, हमार बड़की जीजी हमरे, और किया। आखिर दुखे सुखे मनई कामे आवत है, जानो। महीना में ठीक कइ दिया जाई तुहैं। हाँ, तू टेंशन ना लियो जीजी, हमरे तो हमेशा तोहरे लिए खड़ी हैं, हम सबके जान हमेशा हाजिर है तोहरे लिए जीजी, तू चिंता ना कराओ। अच्छा, का बनाई के भी दिया तोरन कुल। हाँ जीजी, और का कहूँ अब काटत रहा राखी से, अगर फिसल जाए, ना देखाए बढ़िया से, ना फरियाए, हथवा कट जाई तहार। अब बाई चांस तू बनावते है, ना लौकत हुए, अब जरी जाओ, त जीजी हाँ, आखिर सखी सहेलन कौनो दिन रात का हईन, त केहू नाई जीजी, हमरे सब तहार साथ दिया जाई, तुहैं ई बीमारी से मुक्त कइ दिया जाई, तुहैं हमरा सब मछरी खवावा जाई। जाइत है हमारे जीजी तालाब में से मछरी हमरे मार के और लइके आइत है। तू घबराओ ना जीजी, तू ठीक होइ जाबू जल्द, हमरे सब तुहैं स्वस्थ कइ दिया, ठीक है? तोहरे जैसन दुइ ठो सखी सहेलिन, दुइ ठो चुहटिन पाए के हम धन्य होइ गए, धन्य होइ गए ललका दखिनहा। सही में तोहरे सब कहि दियो और जानो हम खाई लियन। तोहरे का बहुत उपकार रही हमरे ऊपर। अगर तू हमें ठीक कइ देबा त जिंदगी भर तोहर आभारी रहब हम। बहुत खुश नसीब हैं जौन तोहरे जैसन दुइ ठो सखी सहेलन पाए हैं। जीजी हाँ, वैसे ललका दखिनहा, कहाँ जात रही तोहरे सब झबिया बिया लइके मछरिया मारे? अरे नाई हमारी जीजी, हमरे सब मछरी उछरी मारे कब्बो नाई जातन। उ तो जात रहन अपने गैया बछुआ कती, चौवा चांगर कती चारा लावे, का करी नाई खइया बेचारे झुराई जइहें। इसे उन्हन का तो खाए पानी की जरूरत है, उही नाते जात रहन घास भूसा काटे। हमहू जात रहन साथे मिलके ये घास वास लावे, सानी घासी चलावे कती जीजी। लेकिन जब देखा गया इतना भारी संकट तोरे ऊपर आन पड़ा है, तो आज से फलनिया हमरे सब मछरिया मारे जावा जाई, हाँ, आ तुहैं जल्दी से स्वस्थ कइ दिया जाई। हाँ, ललका दखिनहा जा, अब बात में ना फंसाओ, जा हाली से ले आओ और बनाए डारो चुर चुर के, आ दे दो खाई ले। तोहरे सबके बदौलत हम ठीक होइ जाई, तोहरे सबके जिंदगी भर एहसान नाई भुलाब, नाई भुलाब हमार बहिनी लोग, नाई भुलाब। ठीक है हमार जीजी, हम जाइत है। हाँ, चल ललकी दखिनहा हाली से ले आवा जाए। हाँ, हाँ, चलो हमार जीजी। का चूतिया बनाएन, रौनहु के मुँह बनाए के। हाँ, बेचारी लोग हमरे बारे में कितना सोचत रही, लेकिन ये लोग नाई जानतीन कि हम एकदम स्वस्थ है, हमें कुछ नाई बा। उ तो मछरी अपने खातिर अब बूढ़ा के मारे मंगाई था। चलो, एक दिन का ना, एक महीना के बियावत बन के अब तो रोज चुरमुर मुरमुर कई के खूब लाली के तराई का, और रोज बना बनावा पाइब खाए का। अब तो मजा आ जाई, रोज मछरी मिली, रोज। ये हे दखिनहा, देखत है, केतना कुल झिनवार मछरी ही तालाबवा में फुर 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 भागत है, देखत है। हम तो देख के एकदम घबराए गए, एतना कुल झिनवार मछरी। घबराए तो हमहू गए न ललका जीजी देख के, एतना सारा हइन बताओ ले हाल, आ कबो पता नहीं रहा कि यहाँ एतना तालाबवा में मछरी होइ सकत है। लेकिन चलो अच्छा हो ना ललका जीजी, अब एक महीना मार मार यही तालाब में से मछरी ले ले जावा जाए, आ जीजी के खवावा जाए बनाई के, कि जीजी हमार जल्दी ठीक होइ जाए। कितना बेचारों के ऊपर दुख का पहाड़ टूट पड़ा है। अगर हमरे ही लोग साथ नहीं दिया जाए तो आखिर किया उनके साथ दिया ही? अरे दखिनहा, काहे नहीं साथ दिया जाए, बिल्कुल साथ दिया जाए बेचारों का। टोखिया तरह तो वो छिन जात है बेचारों से, और तो हार्ट के पेशेंट होइ गए ही, बताओ ले हाल। हमरे जीजी भगवान रक्षा कर सकत है कि तो ई मछरी। चली तो मार के मछरी आ जीजी के खवावा जाए। आ जीजी हमार जने मारे जल्दी ठीक होइ जाइए, स्वस्थ होइ जाइए बेचारा। बहुत रवाई छूटत है उनके, ई दुख सोची का। रवाई तो हमरा छूटत है हमारे ललका जीजी, लेकिन कैसे बर्दाश्त किए है। लेकिन जब हमरा ही सब टूटी जावा जाए तो जीजी कैसे संभाला जाए? या ललका जीजी रो ना, चलो मछरी मार लिया जाए। हाली हाली चलो ललका जीजी लइका, बड़की जीजी का बढ़िया कुरकुर बनाए खवावा जाए, कि जौने मारे ज्यादा खाए जाए, ढेर ढेर खाइए, जल्दी ठीक होइ जाइए। सही कहा थी दखिनहा, रोए कौनो फायदा नहीं है, डट के सामना करे फायदा है। हाँ, चलो जल्दी से मार लिया जाए हाली से, चलो। और इतना कुल है ना, वो फटाफट मरा हो जाए, चलो। हाँ, हाँ, चलो जीजी। अरे दादा रे दादा, देखे में आसान लागत रहा, लेकिन करब नाई। ई तो बड़ा कठिन बाटे रे दादा, ई मछरी वछरी मारब। हथवा हथवा एकदम लिल्ल भई गे रे दादा, ई। हमहू नाई मार पाए थे ललका जीजी, कबो ई कुल मछरी वछरी मारबे नाई करन, का जानी कैसे मार जात है। अरे बाप रे दादा, एक्को थरिया में उते नाहिन, कैसे का करी? दैया वैया मार टूटा जात है, लेकिन एक्को मछरी हाथे नाई आई। का करा जाए, कुछ समझ में नाई आवत है। ऐसा तो बड़की जीजी हमरा मरी जइहैं बिना मछरी खाए। हे भगवान, एको मछरी नाई खवाए पावा जाए अपने बड़की जीजी का। जवन बेचारा उम्मीद लगाए बैठी रही, अब सब उम्मीद टूटे वाला है उनके। हमरा सब अब कामे नाई आए पाई, नाई कामे आए पाई। नहीं देखना, ये सब ना का। ओ चल, थरियो नाई आवत ही ना, सरक सरक जाता है। चल वो झबिया से मारा जाए। हाँ, झबिया से मारा जाए तो के जाने आइबे करे दो चार 10 ठो। हाँ, हाथे। ऐसे तो ना आई है, हमको लागत है। हे ललका जीजी तो बड़ा अच्छा आइडिया बतायो, झबियावा से मारा जाए तो के जाने आई जाए हाथे। हाँ सही कहत ही, चलो वही से मारा जाए, अब फटाफट मार लिया जाए, अगर साथ दइ गे झबियावा तो। चलो, हाँ हाँ, उठा उठा झबिया, वही से मारा जाए दादा। देखियो दखिनहा, देखियो कहा ना आइडिया काम कइ जाए, झबिया से मारा गवा के पूरा झबिया भरि गए मछरिया मछरी से। सही में हमारी जीजी हम खुश होइ गए, इतना कुल मछरी देख के। अब तो एक रोज बनावा जाए, दुइ रोज खावा जाए, और जीजियो का दिया जाए, अपना सब खावा जाए। अब तो मजा आ जाए, खूब बढ़िया से नीक का धुआई धाई के काट पीट के अब बढ़िया से बनावा जाए। हाँ दखिनहा, लेकिन सोचा जब मरते मरते इतना हालत खराब होइ गए, अब एका कटहू का है, छटहू का, बनौहू का है, का होई? चल कौनो बात नहीं है, कम से कम तनी भर हमरे सबके सेहतिये बिगड़ी एक महीना, लेकिन हमार बड़की जीजी ठीक तो होइ जइहैं। हाँ नहीं के, उनके लिए हमरे सब कुछ भी करे के लिए तैयार है, नहीं रे? हाँ तब का ललका जीजी, उनके लिए कुछ भी करे के तैयार है। चलो अब ई धोवे छटवे के, चलो हाली हाली, इतना बहुत बात है हमरे सबके लिए। वैसे भी अब रोज आवे के मारे का है, रोज बनावे का, तो ऐसा ले जाए ले जाए अब बनावा जाए। चलो अब भिड़ जावा जाए काटे में, राखी ले लिया जाए वही होटल पे की, ओकरे बाद वही से पन्नी में फिर जाके घरे काट छाट के बढ़िया से कर जौन हुआ था ली दूध निकाल के, ओकरे बाद में बढ़िया कुरकुर के बनाए के दिया जाए जीजी खाने का। ठीक है हमार जीजी, देर ना लगाओ, चलो घरे और फटाफट जुट जावा जाए। हाँ दखिनहा सही कहत ही, चलो। सासू जी के साड़िया कमाल कैले बा, ए हो सासू जी के साड़िया कमाल कैले बा, हमरे आंगना में पोछना के काम कैले बा। ए हो सासू जी के साड़िया कमाल कैले बा, हमरे आंगना में पोछना के काम कैले बा। हमरे आंगना में पोछना के काम कैले बा। ए हो तलवा के मछरी कमाल कैले बा, बड़ा नीक लागे मुहावा में स्वाद आवेला। ए हो तलवा के मछरी कमाल कैले बा, बड़ा नीक लागे मुहावा में स्वाद आवेला। बड़ा नीक लागे मुहावा में स्वाद आवेला। ये दखिनहिया, पीस भए मसाला? हाँ ललका जीजी, रुक जा 10 मिनट और, थोड़ा महीन कैले बढ़िया का नीक का पीस के बनावा जाए ना तो खूब नीक का बनी। और खड़े खड़े मसाला रही तो वही में टाकी टका टकर, तो ऐसे बढ़िया महीन का पीस लिया दो, ओकरे बाद में तब वही लागे रसदार छोड़ा। उहे दखिनहा और का, अब इतना कुल मछरी रहा, के सिर्फ तरल का खात ज्यादा, तो इसे हमरे सोचन की लाओ तनी रसोदार बनाए ले, दो चार दाई हमार बड़की जीजी खाई ली है। हाँ नहीं कहे। हाँ सही कहे ललका जीजी, वही नाते त मसाला लेके बैठी हैं कि पीस लिया और बनाई के दे दे, हमारी जीजी खाई लिए बेचारा। हाँ नहीं कहे, जान है तो जहान है, यही नाते पीसी त बेचारो खाई लिए, नीके रही, जल्दी ठीक आए जाई है। वैसे भी इनका सेहत शायद बहुत डाउन होइ गया है, ये तो लागत है तबियतवा खराब रहने वही नाते। हाँ हमार दखिनहिया, अब हमरे सब है ना, फिर से बड़की जीजी को ऐसे लाल गाजर कर दिया जाई खवाए खवाए के, हमारी जीजी फिर से वैसे होइ जाई हैं। हाँ नहीं के हमारे जीजी कुछ नगाड़ा कहाँ कर दे जरा की आड़ पाड़ पिछुआ लिहिस, जीव के पीछा कर लिहिस। हाँ नहीं हमारी जीजी इतना स्वस्थ रही कि का पूछे करा है। सही कहा थी ललका जीजी। दखिनहिया रे, लाओ हरियन मसाला पीस के, और हरियन ले चल जीजी के तरल का दिया जाए, गरमे गरम रही तो खाए जाई, तो चार ठो बियासी बेचारा वैसे दुखे मारी ही। चल, हाँ, हरियन छौक जाई तो हाली से दे जाई खा लिया, और हमरो सब थोड़ा थोड़ा लेके खा लिया जाए। हमार मना बहुत लपका था मछरिया खाती ना, ठीक है? तो चल, दे हम हाली से पीस के हरियन छौक के हरियन ले जाए दे दे जीजी खाए। ठीक है हमारे जीजी। अरे मोटका दुलहिन, होइगा मछरिया, कब से तरत भूजा थी दादा, कब देबू हमें खाए का? अरे अम्मा, होइगा है, भीतरे रखे हन बनाई के, बस वो सोचत रहन कब मांगो कि कब लेके आई। अच्छा, तभी ललकी दखिनहिया का करत है भीतर? अरे अम्मा, अब का बताई, जाना थी चूटनियन नहाइन सुसवन निहाइन सुंगत सुंगत पहुंची जात है। गएन मछरी तालाब में मारेन, ओकरे बाद में राखी लेके आएन, काटन पीटन बनाएन करन धरन, ओकरे बाद में उन्हों लोग पहुंच गई, कहिन कि तनी तनी दे जा हमहू खाई लिया। तो ऐसे चुटुर पुटुर मसाला वसाला पिसवाए लिहिन, और का कही, कैसे कह दी, "नाई, नाई, नाई दियब, नाई खाए का है।" आय? अच्छा नाई लागत है ना, तो दलिदरिनियन से मांगत है तो और शर्म लागत है कि ना दियो तो नाई ठीक बनत है, नहीं ना ते छिरके कत्ती दे दियन के छत, वही जाए दो, दो चार ठो खाई है, वही से भीतर आ है निकुल। हाँ। ना था मैं कतनी एक नंबर के दलिदरिन है। ये दुल्हन वैसे महकत बहुत तेज है, बहुत नीक लागत है बनाए है। अरे अम्मा, तब का हमार हाथ लाग जात है तो जनते है, पूरा घरा गम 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 महके लागत है, तो काहे नहीं महकी? और रसो वाला बनाए हैं अम्मा, और इहो तरीका बनाए हैं खपनी के, खूब लाल के खाई, अब आज मन महक जाई तोहार। हाँ, कहत रहन कि ले आए थोड़ा सा अम्मा कत्ती, अभी तक लाई नाई देखो। का कुल दुनो मिलिन करत हिन, झूठे पहुँची रहत हिन हमरे घर में दलिदरिनियन खान। हाँ, नहीं तो नहीं ले जाए, थोड़े थोड़े प्लेट में पहुँचाए दे। अन्ना जीजी, करी धरी मरी मिटी बेचारो कमर टूट गया। आह, बहुत कमरिया पिरात है रे दादा। बड़ा काम परी के हमरे मूड़ी पे। नाई कही लाव दई देई, अब हो जाई, अपन हम ही लइके आई अपना ही, हाँ, तब खाबो करी। आ नहीं कर। ए दुलहिन, दूसरे कौन असिरता है? हाँ, जाओ ले आओ, खा लिया जाए। भूख बहुत जोर के हमरे लाग है, ठीक है? हाँ, नहीं के डॉक्टर बताए है, एक महीना आराम से खा लियो, हाड फाड कुल ठीक होइ जाई। आँखियों से कुल देखाए लागी, बिलगाए लागी, चश्मा उश्मा उतार फेंक दिया बा हम। हाँ, नहीं के कचाई जाई चश्मा, चश्मा लगावत, कुछ अगवे रहला नाई बिलगात। मछरी खवैबू ना दुलहिन, एक महीना लगातार वैसे हम ठिकाई जाबै। हाँ, जा दुलहिन जा ले आओ। हाँ, नहीं तो तुही तो जानो जियैबू हम्मे। अरे अम्मा हमरे हुआ ते अब तुम्हें रोज एक महीना लगातार मछरी खाए के मिली, ठीक है? टेंशन जिन लिया, हम अबही कही तो ललकी दखिनाइस लाइक तुम्हें दे दिया मछरिया, ठीक है? हम हुक दे दिया। अब हम जाए नाई पर हमार कमरिया बहुत पिरात है, काहे कि बहुत काम कर दिया ना, इसे उठत नाई है जैसे, तो हम इनसे कह दी था ले आवे। ओ हिरिया मोरे मैया, ये दखिनाही सुने, सुने न ललका जीजी, ई हाड यनका नाई फियल है, मोटकाऊ का, आँख यनका नाई खराब है, मोटकाऊ का, ई तो अनका बुढ़ंचौ का कुल दिक्कतिया बाय। अब मछरी हमरे कतरेन भूजन, तालाब में से हमरे लायन, मारन पीटन हमरे, काटन हमरे, छाटन हमरे, राखी लगाए लगाए। हऊ देखाओ, बड़बड़की आपन करत हईन मोटकनौ। उहे तो रे दखिनाही, मर मर के हमरे सब तालाब में कूद के हाथ वाथ ही नुन जवाई गए। हला काटन पीटन दोन कुल अलगाए, अतना मेहनत से चूल्हा किनारे बैठ के तरन भूजन कुल अलगाए। और ये देखो कस कहत हईन, कुल कुल त हमरे करन, और तो और हमन के दलितरी निहारत हिन। हमें सुसोन न्याय सूंघत सूंघत आई ही, बताओ ले हाल। यह का है ना, नेकी कर जूते खा, तई जूता मारे वाला काम की ही बड़की जीजी हमरे सबके साथ है। झूठ बोल के फ्रॉडपन की ही। बताओ ले हाल। ऐसे लेकिन अन्हा नाई करे के रहा। हमरे सब केतना रुआइन गाइन, केतना छटपटानन बड़की जीजी के लिए। सोचन जीजी केतना दुख में है। आई अन्हा तो कुछ भइबा नाई करा है। भा तो इनके बूढ़ा का है। हाँ, सही में हमरे सबके इतना बुरबक केहू नाई बाटे। हमरे सही में बहुत बेवकूफ हन जौन बड़की जीजी हमरे सबके बनाई लई जात हई। आपन चौवा चांगा, सानी घासी, घास भूसा छोड़ के मछरी मारे कूद गवा गे तालाब में। ये देखो, ये अतना अतना करे के बावजूद और हमरे सब कत्थु नाई भावा गए। अब खाई लिए मछरी और मगन होई जाइए बूढ़ा, का मालूम कि सब हमरे सब कई के लाई। और बताओ, और जीजी अपने बुढ़ियो के नजर में ऊंच बन जाई है और मछरियो पा जाइए खाए के बना बनावा, ओकरे बाद में नामो नहीं खोई जाई, हमरे सब तो दलिद्दरिन साबित हो जाब रे दखिनाही। दखिनाही जतना नीक है, वतना खराबो है। आ, देखी त कैसे मगन हुआ थी मछरी खाए खाए। आ, मछरी खाई है, लेकिन मगन नाई होए पाई है। आ, ये मोटकनो, मोटकनो, अबही तबीयत तो नाई खराब रहा ना, झूठ बोलत रही ना हमरे सबसे, फराडपन की ना, धोखेबाजी की ना, त ठीक है, बेराम ना रही, लेकिन अब बेराम होई है। बहुत होइगा दयाशील, आ, हमरे सबके धोखा दे के ना, इनके बहुत बड़ी भारी पड़ जाई, जान ली है। आ, अब देखो, ई मछरी तो खइहे जरूर, लेकिन सुख से नाई रह पइहे। का मतलब है रे दखिनाही? बस देखा करो ललका जीजी, आगे आगे हुआ तो है का। ललकी, दखिनाही, अरे तोरे वहाँ काहे खड़ी है रे मछरिया लाए लाए? आओ ते नाई दे, बूढ़ा के दे दे, हम लोग दे दे खाई ले आई। कब से अगुवारी था बहनी लोग तोहरे सबके, अभी तक देखाई नाई पड़ी। ला ला मछरिया दे हमरन के खाई। रुक जा बड़की जीजी, उ का है ना कि मैं नमकवा छिड़के तो ऊपर से भुलाई गए। तनी भर में नमक जब छिड़क दिया ना, तो उ अलग ही स्वाद आवत है। तो हम काला नमक छिड़क के लेके आई था, ठीक है? हाँ, सही कही बहनी, नमकवा तो छिड़का बहुत जरूरी है। जा, जा, छिड़क लाओ। और हल्का सा नेबुआ, हल्का सा ऊपर से गार दिहो। और प्याजो तनी भर काट लाओ ना, बढ़िया सजा वजा के लेके आओ, खावा जाए। हाँ बहिनी, जल्दी लेके आए, जौन करियो जल्दी करियो, ठीक है? बहुत बड़ा लपकत है, आ नहीं के जल्दी से खाई, देख के तना लालच लागत है, आ तो हम भर पलियट खा। हाँ, हाँ, बूढ़ा जरूर। आज हमरे मर्दे हुआ थे, तो आज अनहु सब हमरे हाथे के बना मछरी खातिन। आजा मछरी बनाई तनी खाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। पीसी मसाला हाथ भभाला रजऊ, पीसी मसाला हाथ भभाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। ए बाबा, अरे रमवा हो, अरे दादा हो, बहुत दौरन सुबेरवे से, रतिये से, आह, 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 कमरिया मरिया नाहीं उठत है रे रमवा, आह। ए दुलहिन, तू सुबेरवा रतिया में चाहे जाए दाईं गए हो, लेकिन हमरे अतना नाई गए हो। अब हम बीसन दाईं से ऊपर गएन दादा। अरे बपई हो, तना नीक बना रहा कि खातइ चली गएन, खातइ। हमार हुकमड़ी बिगड़ गए रे ददई। दहिजरा पूत उछिनगरा डॉक्टरवा कह रहा, मछरी खाबो चश्मा उतरी जाई, लेकिन मछरी खाए हमार जान न चली जाए रे ददई। आहा हा, मछरी जीव कई बवाल होई गए, जीव कई काल होई गए रे दादा। आहा हा हा। अटवा, अटवा, नोचे डारत है। अरे ददई हो, पूरा दहिया जैसे पनिये निकल गए। उच्छिन्न ना हो जाई है मछरी खाई का। अरे नाई बूढ़ा, तू स्टील बॉडी हो, तू नाई उच्छिन्न हुअबो, उच्छिन्न हम हो जाब रे दादा। अरे बपई हो, बहुत मछरी ऐसे जिंदगी में खान, ई मछरी का तरे तरे। अरे दादा, ई भगाई तो हालत खराब होई गए हमार। मारे बदबू के, छी, छी, छी। जा बूढ़ा, ई माउर जनवा लियो के उतारू भाई, का तू मारी डलबू, तू नाई छोड़बू, अरे दादा हो। अरे बाप रे, अरे बाप रे दादा, जैसे पागल तैसे पसरवा बनाई रहिस। अरे भाई हो, अब तो जाए परी, जाए परी दादा, आवत है गुड़ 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 कई का। भागा, जा बूढ़ा जा, वैसा पात पात गंधवाए रहे, लागत बा अब हमार थौरी बा, अब हमें नाई जाए परी। आ हा हा हा, जाए तो तनी आराम करे। ओ, पेटवा तो बहुत तेज का पिरात है रे दादा। आहा हा हा, मी मोरत है, पेटवा नोचत है। अरे ददई रे, मछरी रहा कि बवाल, झूठे खाए गए ददई। अरे ददई हो, हाँ, फिर से, फिर से आवे लागा। अरे राम हो, अब का करी? अरे ददई रे, भागक परी और का। ए बूढ़ा, बूढ़ा माई हो, भतार काटी, निकर रे, जल्दी निकर, बहुत तेज का घुड़ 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 हुआ था। अरे माई हो, अरे जितना नाई निकरियो ना, तब ललवा ललवा के लगा पहुँचाए देब तुहे मार मार के। अरे बाप हो, अब वही कई मारे रे सावा में बुढ़ंची, ए बुढ़ंची निकर, निकर रे। अरे मटकाना निकरी था, निकरी था मटकाना। अरे हमें आँखी के दिक्कत रहा, हमार रोशनी जात रहा। तोहार मटकाना का फेरा, तुहे कवन जरूरत खाए का? कम से कम पैखनवा तो खाली रहा। अरे दादा हो, मारे रहा इस नाई बा घुड़ घुड़ के। जैसे बैठी तैसे घुड़ घुड़ात है, अभी नाई अच्छा से कह पाए हैं। कैसे निकरी? आहा हा हा। अरे बूढ़ा करो, जात बा हम खियात है। अरे दादा हो, मरी जाब हम यही। ए राम हो, अरे बापा हो। आ, हाय देखा, हमें निकाल लिए सतुआई के, अपना खेते भाग गए। आ चलो दादा, नीक है, नीक बा खेते भाग गए। अब पैखाना तो खाली रही, आराम से हम कह तो पाई रतिया भर। हाँ, नहीं कह, जब देखो तब परियासर बनाई लिया था। अब तो हमें भर्ती करे परी दादा, अब हम नहीं बचब, नहीं बचब रे दादा, अब तो हम मरी जाब। नाहका कहे रे मछरी वछरी लावे का, आ नाहका खाएन दादा, बहुत पछताई था, पछताए नाई बरात है। अरे बापई हो, अब भगवाने बचा पाई है, हमें नाई केहू नाई। आहा हा हा।